जाती कुछ चटपटा अटपटा बनाए के लइके चली अउती नीक नोहर, त तनी खाई लेतन। हे अम्मा, काहे त नी खाबू? जा अपने हाथे बनाइ लिया और ढेर खाओ, ठीक बाटे? हम नाई बनाए पाइब, काहे कि हमार लड़का बहुत रुआवत है, जैसा ओलारी था तैसा कोहे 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 कह के दिमाग खराब कइ दिया था। तो तू ही बताओ कि तब काम करी और कि तब लड़का संभारी? या तो लिया पकड़ो खिलाओ और हम जाई बहरिया बनाई लियाई। अरे दुल्हन, हमरे कनियों में तो और नाई रहत, और हमरे कनियों में चिघिर चिघिर रुआवत है। तो अपने बताओ अम्मा, लड़का संभारी कि बनाई चुलाई? अच्छा अम्मा, ई बताओ, अबही हमें एको महीना नाई भा सौरी मइकी निकरे, और तू कहत ही चलो घर के काम कराओ। अबही दुखाइल शरीर बाय हमार, अबे कहूँ जा बजा होए जाए तो के भोगी? हाँ, हाँ, एक ठे तोहरे ही नोखे के लड़का बा, जा बजा होए जाई। हमन का तो भा नाई है। अरे तोहरे असस ना हम 10-12 लड़का निकाल निकाल फेंक दिए है। हमरा बूढ़ा सवा महीना बीतत का रहा कि घर से बहिरे कइ देत रही, कहत रही, "जाओ, सरसों काटो, गेहूं काटो," और तोहरे सब घरही कमवा नाई कर पावत रहो। हमरे सब घरहू करत रहन, बाहरहू करत रहन, और तब ताना बोली सहत रहन। अब के क्यों ना कर पावत है अम्मा, पिछला जमाना लइका ना चलाऊ, जिंदगी भर लइका हुआ ढूरबू। अरे का तोहरे ऊपर बीता तो हमरे उनके ऊपर बिताइबू? हमरे सब ना कर पाइब इतना काम बूते, हैं? का कह नाई पइबू, करे नाई चाहत हूँ, करे चाहो तो कुल होई, और ना करे चाहो तो कुछ ना होई। अच्छा ई बताओ अम्मा, तू तो कहत हू करे चाहत हू कि नाई करे चाहत हू? अतना वजन वजन बाल्टी लइके आई हू बजरिया से, और वही पानी भर ले तो और गढ़ू हो जाई। अब उठाए उठाए ले नारा वारा खुसक जाए तो केकर पैसा कौड़ी लागी? तहरे तो लागी अम्मा। और वही पैसवा कौड़िया के जाबू बजरिया से समोसा चाट फुल्की खाई लेबू तो तहार पेट भरी जाई, दवाइया दर्पणवा लगावे से अच्छा। वैसे गलत त नाई कहा थी दुल्हनिया। ए बहिनी, जब से गदाहरा भा है, तब से हमही के खाई का पानी बनावे के परत है। मार मार एकदम जीव भी आई गए है नहीं काय। अब अपने बनाओ तो खाऊ नाई जाता, केहू परा बनावा दई देत है ना, तो दुई पसर और खाई जाला। ला जल्दी से नहवा कथा वथा सुनाई देई और कह दी दुल्हनिया अपन बनावे। लेकिन पता नहीं दादा, मुला हमहू से बड़ी तेज बाटी, पता नहीं बनाई कि नहीं बनाई। ए दुल्हन, का कही थे? नहवा कथवा थवा सुनवाई देई, ओकरे बाद में अपन बारहो भीतर चूल उले। चूल नाई बूढ़ा, अब हम तुहे बारी दियब। हाँ? अबही हम 6 महीना चूल सूल नाई बारब। कीन भर के हमार गदहरा है, हरदम टट्टी पेशाब करत है। और कहो अम्मा, तू इतनी भक्ति नहीं हो, और जानत बाटी लड़कन मेहरारू कब साफ सुथरा नाई रहतीन, तब तू हमरे हथवा बनौआ खाई लेबू? बताओ। का करे के तू गुरमुख भय रही, हम नाई समझ पाइत बाटे। इतना तोरे जांगर तुरत उ लागत है। सही तो कहा थी, लेकिन अब करवाई का करी? हे अम्मा, बिट्टी का बलवाई लो फनवा कई के, वैसे तो महीना में चार दाई पहुंची रहत रही। अब हमरे लइका भा है, ई नाई सस्ती मर भौजैया मतरिया कैसे कह पइया, ला चल के कुछ करवाए धरवाए ले। हाँ, दुल्हन सही कहा थे। हाँ दुल्हन, सही कहा थी। ना हो ला फोनवा कह दे, कह दी बच्ची चली आओ, 2 महीना कैसो निपकाए देती हूँ। हाँ माँ तो गहुआ कटी गए, वही दवा में धई ले वही नंदोई। कह दे फोनवा कह दे चली आवे। अरे दुल्हन, नंद ऐसा ना ही आवत ही, उनके यहाँ कुछ खर्चा लागत है। अरे बनवाई हो कुछ निया के चार, धरे उठाए ही हो। हाँ मत इहे ना ही धरे उठावे के, संदूक चबिया तो जाना हमरे ही लगा है। हाँ? अरे अम्मा, हमने फोनवा कह के बुलाओ, आवे निपकावे, आ जौन आटी जूरी तौन तो हमरा दियबे करा जाई। ठीक बा दुल्हन, देखा बेटवा रुआवत बाटे, जा बुकवा तिया लगाई दियो, हम बच्ची के लगा फोनवा लगाई के बुलाई देत बाटे, ठीक है? हाँ अम्मा, ठीक है। हेलो, हाँ बिट्टी। हाँ अम्मा, नमस्ते। खुश रहा बहिनी, खुश रहा। ए बहिनी, तोरे भतीज बा है, जानते हैं, ततनी होती 2-4 महीना निपकाई देती तो बड़ा नीक रहत। अरे अम्मा, अब्बा एक जने से कहबा त वो मनी है नाई, जाए नाई दी है। लेकिन हाँ अम्मा, अब कुछ निया के चार दिए भौजी ले तो भले भेज दी है, तो का कहत हो? अरे बहिनी, निया के चार काहे नाई केहू देई? कहत रही तोर भौजी कि हाँ, हमरे जौन रही तौन त हम दियबे करब। आ बहिनी, चली आओ तो बड़ा नीक रहत, हमरे ऊपर बड़ा काम पड़ी जात है बहिनी रे। ठीक बा अम्मा, हम सलोनिया के पापा से बात करी थे, और वही लागे तो हम निकरी थे। ठीक बा बहिनी, जल्दी करियो। अम्मा रखी था फोनवा। ए सलोनिया का पापा, सलोनिया का पापा है। अब का हुआ है? आए के फोन नहीं घेरे से कुछ जरूरे बात हुई, तब इतना प्यार दिखाया जाता है। ए सलोनिया का पापा, गुस्साओ ना, हमरे भतीज बा है ना, अम्मा गोहरावत ही, कहती चली आओ, और तगड़ा निया के चारा धरे ही हमरा कती, कहती चली आओ, एक आध महीना निपकाई देती, तो हम माली माल होई जाब हो सलोनिया का पापा, माली माल। कहूँ नहीं जाकर नैहरे सैहरे, तुम्हें वह नैहरे में देखाते घूम घूम कर, और घर में इतना टाल पड़ा, वो तो देखाते नहीं है। जानत बाटी बूढ़ बुजुर्ग माई कुछ कह दे नहीं पावती, और तू नैहरे में हरदम भी रजबू, तो घर कमावा के करी, बताओ? तू है नहीं है सलोनिया का पापा, तू ही निपकाई दी है कुछ दिन। जानत हो भौजी, हमरे कत्ती बड़ा तगड़ा निया के चार धरे हैं। अबे निया के नहीं, तुम्हें घरे उठाए के दे दी हैं। अरे काहे नहीं दिया सलोनिया का पापा, मने पहलौटी हमरे भतीजा बा है, तो नेगवा चरवा तो हमार बनता है। चला हाली से तैयार हो जा, हमें छोड़ी आओ। हम कहूँ नाहीं जाब छोड़े ओड़े, हमें घरे बहुत काम बाटे। ठीक है, छोड़े ना जाबा तो हमें लाओ रुपया पैसा दे दियो, भाड़ा किराया, हम चली जाब बस से। एक महीना से यहीं बैठा है, बने कहूँ रुपया छापित बाटे, जौन पैसा मांगती हूँ, हमरे पास नाहीं बा पैसा कौड़ी। जब हम पैसा कौड़ी मांगी थे तब तोहरे कमाई में आग लागे जात बाटे। रखे रहो अपन पैसा कौड़ी, हमें नाहीं चाही। हाँ, ठीक बा, जाओ, जब अपने मन के करे बा तो करो अपने मन का। ए सलोनिया का बप्पा, गुस्साओ ना, हम जाई थे नैहरवा तो तोहार फायदा करावे जाई थे, तोहार घाटा करावे नाई। जानत हो, पहिल पहिलौटी हमरे भौजी का लड़िका भा है, त तगड़े नियग चार मिली। कुछ नाई त गटैया खरवा जरूर पाइबे, आ गटैया खरवा नाई त सिकड़िया जरूर पाइब। हाँ, हाँ, देखा तोहरे ताई नौलखा हार गड़ाई दी है। ए, हमरे भौजी के साथ लुल्लू पुल्लू ना समझो, बड़ी तगड़ी पार्टी ही। हाँ, अरे, हमें जरूरन ये चार कुछ मिली, ओकरे बाद में सारी धोती मिली, आ पैसा कौड़ी तो अलगे ही मिलबे करी। तो हमें जाए जाओ घरे, तनी कुछ दिन संभाल लिया अपने। ठीक बा, जाओ, जब तोहार अपने मन के करे खा तो जाओ करो। देखी तो तोहार भौजी का लदवाई देती। हाँ, ठीक है, लाओ, तो भरवा किराया देबो तब तो जाबे। भाड़ा किराया हमरे पास कुछ नहीं बाटे, जौन धरे उठाए तौन लेके जाओ। जाई देखी खेतवा में ट्रैक्टर आवत होई, चली कुल गेहूं वहूं दवाई why. बताओ बहिनी, हमरे नोखे के भतीजा भा है, तो का नियग चार नाई दी है? अरे ई मर्दे, मर्दे नाई समझे वाले में की है। का करबे करे खाए, जब लाइब नगवा चरवा ना तो ऐसे बोली बंद हो जाई, मुंह पे खपरी लाग जाई। चली हाली हाली तैयार हो जाई, ओकरे बाद में निकल ले यहाँ से, वहीं जाए अपन गेहूं वहूं दवाए आवे, है नाई काय? जल्दी से झटपट तो तैयार होइ गन। अब चली बहिनी नैहरे, अब बढ़िया तगड़ा नियग लइके आई। नैहर के सुखी चैन राजा बड़ा नीक लागे। चली भैया महुआ बेचे रहन 500 का। हाँ, चली 200 भाड़ा धइ ले, आ 200 का मिठाई, आ 100 रुपया खर्चा धइ ले वहाँ का। हाँ, कुछ नहीं तो कम से कम हरवा मिलबे करी। और ओकरे बाद में सलोनिया के बप्पा का कपड़ा वपड़ा कुल मिली, और ढेर सा सामान मिली। आ 500 जानो कुछ नहीं है ओकरे आगे, हरवा के आगे तो जानो कुछ नहीं है। चली हाली हाली मिठाइया उठाइया खरीद के, ओकरे बाद में बैठ ले बस पे, डायरेक्ट अपने नैहरे उतरी। हाँ भैया, ठीक बा बाबू, भैया लोग जुड़ा रहे हमसे, और आगे देखो बड़ा मजा बा वीडियोवा में। दहिजरा पुतवा हमें तो यहीं उतार दीस, अब तो कुछ दूर पैदल रह जाए परी। हे, चला धीरे धीरे चली था, पहुँची जाबे। वहीं से बहसबाजी के चक्कर में जान हमें एक ही बस पे बैठक पड़ा, नहीं डायरेक्ट हमरा गउँवा में छोड़त, ऐसन बस पे बैठे ना, छूट गया बस हमार। आ चला जल्दी जल्दी चली, हमार भौजी, हमार माई लोग हमार रास्ता में लखत होइंगे। अम्मा, ए अम्मा, अरे तोहार बिटिया यहाँ आई गई, आ तू नींद लिया थी। अरे बच्ची आई गई। ए दुलहिन, दुलहिन आओ, अरे पानी दाना ले आओ, हमार बिट्टी आई गई। तही का अगोरत रहन कब से बिट्टी, तब अगोरत अगोरत थक गए, त नींद लागी गए। कैसे इतना देर होई गया बच्ची? अरे अम्मा, नैहरे आवत रहन त मिठाई उठाई लिए लागन, और सोनार दुकनिया पे चुल्ला उल्ला लिए लागन, हमका लाकिट ले आयन, कहन हमरे भतीजवा भा है, त कुछ तो दिया हमार हका तो बनता है, उसे कुछ खरीदा रीदा लागन अम्मा, इसे लेट होई गए। आ गयो बच्ची? हाँ भौजी, आ गए, नमस्ते। खुश रहा बच्ची, खुश रहा। जुग जुग जिया सो ललनवा भवनवा के भाग जागल हो, ललना लाल होइहैं, हुलवा के दीपक मनवा में आस जागल हो, ललना लाल होइहैं, फुलवा के दीपक मनवा में आस जागल हो। ए अम्मा, गर्मी बहुत बाटे, हम जाई का कपड़ा बदलि आई, वैसे कहूँ आई जाई था तब पहिरी था, रोज पहिरी नहीं है, तब इकट्ठे आई था, और गर्मी बहुत ढेर लागत है। ठीक है, ठीक बा बिट्टी, जा बदलि आओ। ए भौजी, हेलो, 1 किलो छेना बाटे में है, वो हमका लाकिट है और गुजहरा बाटे, ला पहिराई दी भतीजवा का अपने। देखी बहिनी, हमरे बिटिया का कितना बड़ा दिल बाटे, देखा कुल अपने भतीजवा का दिलाई सब सामान, ऊपर से मिठाइया लाई बाटी, खाए का मुंह मीठा कर लिया। उ तो भगवान जानत है कितना बड़ा दिल है। पावक ना होत तो का करे हमें का कुल लइके आइबे करतन, का करे जातन खर्चा करे। उ तो हम हरवा पावे के मारे हम ई कुल लइके आई ही। ए दुलहिन, अब खड़ी ना रहो, ला लड़िकवा के हमें दियो, आ जा हमरे बिटिया कती चाय पानी नाश्ता कुल बनाए लाओ। अदी हमरे बिटिया खाए, इतना दूर से आए बाटी थकी मानी। ठीक बाटे, लिया अम्मा खिलाओ, हम बना के लेके आई थे। ए देख अम्मा, है तो नकिया हमरे भतीजवा का हमरे खान बाटे। अब बहिनी ई देख, हमरे बेटवा का पाए बा गलवा वाला, अखिया अखिया तो का टू कापी। हाँ, आठवा महतरिया का पाई गया है। सुन्नर बा बहुत हमर भतीजवा, नजर ना लागे केहू का, बहुत सुन्नर बाटे। लिया बच्ची, लिया खा समोसा चटनी, गरमे गरम दुकनिया वाला बनाए रहा तो कहन ला मंगवाए दी अपनी बच्ची कती। लिया खा लिया। ला भौजी ला, बहुत दिन होइ गया के समोसा चटनी खाए हुए, ला खाई ले। अरे भौजी, का करत हिउ? हमरे हाथे तू बर्तन माजत हिउ? अरे उठो, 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 हम माजित बाटा। आखिर हम का करे का आई ही? अरे बहिनी, थोड़े रह के ला माज ले आई। अरे नाई भौजी, चाहे थोड़े हुआ चाहे ज्यादा हुआ है, उठो हम माजित है, तू नाई माजे खाए। अरे जल्दी खाई तल्दी हम माज धुआई दे आई। अरे तल्दी तो आराम कइ लियो, जा बैठो हम माजित है, उठो। ठीक बा बच्ची, जब इतना कहते हो तो उठी जाइत है। जाई देखी के जाने हुआ रोवत रोवत हुए, जाए ओका दूध दूध पियाई देई, लिया बहिनी माज दियो। ये माजे धोए चाहत है, लेकिन जब दिला जीते रहा कमवा कराए कराए के, तब तो अपन गटैया खरवा हमें निकार के दीहे। वही से जय दिन है तय दिन माज धोए दी, अपन तो जिंदगी भर तो मजबे करिहे। का करे खाए हम्मे, हरवा ले ले बस। ला जल्दी जल्दी बहार देई, आ जाई अपने बेटवा के मीज घस देई। हाँ, टेम होई गा है ज्यादा। अरे भौजी, ई का करत ही, झाड़ू मारत ही? हाँ बिट्टी, कहन ला जल्दी जल्दी झड़ुइया मार देई, घर दुआरवा साफ सुथरा होई जाए, ओकरे बाद में जाई बाबू के मीज घस देई, टेम होई गा है। ए भौजी, हले लिया, लिया कमरवा में धइयो, कपड़वा सुखाई गा, उठाए लाए हन। अला हम झड़ुइया मारी थे, आ जाए के अपन मीजो घसो बाबू का है। झाड़ू साड़ू ना लगाओ, जौदी खम तौदी खम कराइब। तू परेशान ना हो, हम कह धइये बजाओ। हमरे सहारे छोड़ दो कुलिया, जाओ, हले पकड़ो। पूरा है बहिनी, तू हमार दिला एकदम जीत लिहू। सबका नंद भगवान तोहरे ही खान दिए। हाँ, बहुत किस्मत किस्मत वालन का नंद ही मेर देथिन। ना कि एक से नंद देखो, सिर्फ बैठ के खटिया तूरे लीन, और वही खटिया पानी गिलासा, खाना पानी कुल वहीं पे मंगिए। हमरे नंद देखो, जब से आई तब से करते जाथिन, करते जाथिन, सांस नाई लेथिन। हमार नंद बड़ी सीधी, बड़ी अच्छी दादा, हम जानत नाई रहे, लेकिन अब की जान गए। इतना हमार अच्छा सौरी निपकाए दी कि हम जानी नहीं पाई थे। देखते एक्को काम नहीं हमें करे देथिन। बहुत सीधी हमार नंदिन, बहुत है अच्छी। गलत फहमी में ना रह भौजी, जब हम अपने ससुरे नाई करतेन त नैहरे करतेन? कब्बो नाई। उ तो तोहर गटैया खरवा निकारे के नाते इतना काम काज करी थे, ना हम एक तिरिनिया ना तरतेन। हेलो, हाँ सलोनिया के पप्पा। अरे घर आवे के इरादा नाई बाटे, मर जाई काम करत करत। यहाँ हमार महतारी बीमार ही जाके बैठी हूँ नैहरे, तू कब आईबू? बस ये एक दुइ रोज में हमहू सोचत रहन चली आई। नहीं, एक दुइ रोज हम नाई रुक पाई। हम काम करत करत गहन परेशान होए के मर्दी मर्दा। घर में देखी कि बाहरे देखी। आओ आज संझा ले चली आओ कायदे से, नहीं तो फिर आयु ना जिंदगी में, इहो जान लियो। अच्छा गुस्सा ना सलोनिया का पप्पा, ठीक बाटे, चली थे अम्मा से कही थे कि हमार नेगवा गवा दे दिया और हम आई थे सझवा ले चली आई थे। रखो फोनवा। ये हमार बच्चवा, ये हमार गुड्डवा, ये हमार सनवा। मैं बाबू तू, हमार बच्चा तू, का करत सूता हमार लाला? उठ जा, उठ जा, मिज्जू घस्सू कही दे दादी, उठा लाला। नाती के मुँह देख लियन, जिया बे ठंडा, नाती के मुँह देख लियन। ए मला बाबू का ला डायपरवा चेंज कइ दी, सुसु सुसु कइ दिए वही। अरे बहिनी भाई चुपा ना, अब चेंज फेंज करियो, तनी खिलाई लेई, ओकरे बाद में अब हम मीजी था त चेंज कइ दी था, वैसे तो हरदम भे भे कराला, तनी खिलावे के नाई मिला था। अरे कहाँ है? कहाँ बहिनी आओ? अम्मा, ये इनका फोन आया रहा, कहत रही बुढ़िया का तबीयत खराब है, तो घर में देखी कि बाहरे देखी कि बूढ़ा का देखी, मर्दी मर्दा होई के, तो कहत रही ना सझवा ले चली आओ, तो अम्मा ये हमार नेगवा दे देते, हम अपन 9 बजे वाली बस पकड़ के चली जातन घरा। का कहत है? अरे बहिनी, जब ऐसन बात है तब जाओ, चली जाओ, बुढ़िया की तबीयत नहीं ठीक है, मर्दी मर्दा कितना काम बूती कर पइहे, घर के करिहे, बाहरे के करिहे, महतारी देखिए, सही बात बाटे। जा बहिनी, चली जा अपने घरे दुआरे, नीके नीक रहा और का चाही। वैसा भी आज 1.5 महीना ले होई गए हमरे घर निपकायु अपन करी धरू। बहुत बढ़िया बहिनी, चलो कौनो बात ना है, जितना दिन निपकाए ली उतने सही, कम से कम कुछ दिन तो निपकाए दी आए के। ए दुलहिन, ला दे दे कुछ पैसा, ला हम बच्ची कती जाई साड़ी वाड़ी खरीद दी। अरे हे अम्मा, हम बच्ची कती नियक धरे हन, तू परेशान ना हो, हम ले आई थे। लागत भौजी हरवे बारे में कहा थी, क्या दिन भौजी हरवा लावे। हरवा जब पहिर के जाब ना तो सलोनिया के बप्पा खड़े गिर पड़ी। अरे दादा, हाँ तो दुलहिन जाओ जल्दी से ले आओ। हाँ अम्मा, वही जाई थे लेके आई थे। लियो बच्ची लियो, खूब सुंदर लहका हुआ साड़ी, लियो पहिर के चली जाओ। यह साड़ी भर और का बच्ची, मने का तारे नामे घरा लिख दियाई? अरे भौजी, इतना दिन से काम काज कुल करत धरत रहे, हट साड़ी कत्ती। अरे बच्ची, कहत रहे लाओ करवाए ले, तो तू ही हफर हफर करत रहे, दौड़ दौड़, ते में हमार कौन गलती? ले बच्ची, गुस्सा ना लियो, पहिर लियो और जाओ लहरावत चली जाओ अपने ससुरे। ए भौजी, धरे रहो अपन साड़ी, जाओ तू पहिर के चली जाओ लहरावत अपने नैहरे, हम नाई चाही। ए दादा, इतना गुस्सा थे, इतना सुंदर साड़ी देत रहन, लेते नाई हूँ। अजा बहिनी, हमरे हाथ में तो कुछ है नहीं कि हम तुम्हें दे दे सोने के सामान आमान। अब ये बेटवा पतोह खाते में होई गए, उन्हें का धीने हमहू हन, का बहिनी दे दे? जौन दियत रही पतोहिया तुम्हें लई लिया के चाही, लेकिन हम नाई मानत हियो। देखत ही अम्मा का करियन है, अब वही चाहे लिए चाहे ना लिए, कहू आवा गवा लाग रही, कहू के दे देब उठाए के, यो ना पई है। जाए, जे गुस्साई, तका कुछ नहीं मिली, जा, धई ले खाए। पूरा घर हेर डारेन, बक्सी बक्सा, कुल जगह ही हेर डारेन। ई भौजी अपन हरवा धरे कहाँ ही? ना सीकड़ मिला, ना हार मिला, ना कुछ मिला। का करी बहिनी, कैसे का करी, कुछ समझ में नाई आवत। मर्दे के जाए कौन मुँह देखाई? मर्दा हमार सही कहत रहा कि जाओ तुहार भौजी घरा लिख दी है, कुछ न दी है तुम्हें। सहिए कहत रहीन दादा, उनका बात मान लियो तन तो। इतना दिन से खून पसीना गारेन, काम काज करेन, और जाए लागन तो तू धोती साड़ी पकड़ावे लागन, जैसे धोती साड़ी नाई पहिरे हुई। लेकिन हाँ, हमहू हार माने में की नाई हुई, हरवा तो हम लइके रहब। अरे दादा, अरे दादा, ये तो भौजी, अरे मोरी मैया, हरवा तो यह भौजी पहिरे ही। हम एका लइके रहब। कइसे निकारी, कुछ समझ में नाहीं आवत, कहूँ जाग ना जाए। हे भगवान, बचाई लिहो, बचाई लिहो दादा, बचाई लिहो। उनका हरवा हम निकाल के रहब आज। हमार नेग नाहीं दिही ना, हम नेग आपन लइके रहब। बताओ, भतीजा हुए पे इनके नाहीं निकरा कुछ। हम ई हरवा हीच के रहब आज, आज नोच के रहब ई हरवा, छोड़ब नाहीं, बख्शब नाहीं हम। निकाल लियो, निकाल लिहन हरवा। रे दादा, रे दादा, बड़ा सुंदर बाटे। हमार मर्दा देखी तो लुभाई जाई हरवा रे दादा। चली दादा, जल्दी लेके भाग जाई ना, भौजी उठ जइहैं तो छोड़ लिहैं आपन हरवा, बेइज्जती अलगै होई। चली धई देई अपने झोरवा में। ए दुलहिन हे, उठा, कब उठबू? अब बिट्टी जाए लागी, कैसे चाउर और धई दो बानी का। दुलहिन? हाँ, हाँ अम्मा, उठित बाटे। अरे दुलहिन, तोरे गटइया क हरवा कहाँ चला गए? अरे अम्मा, हमरा गटइया तो रहा वही। अरे दादा रे दादा, यहू कुल नाहीं गिरा बाटे, कहाँ चला गए हमार हरवा? कहिला कि रोज ना पहिरा, लेकिन नाहीं समझती तू, कहाँ कहाँ गिराए हार बैठी गई। अरे दादा रे दादा, एतना महंग का हार गिराए दिहिस। हमार बिटिया मांगत रही तो नाहीं दिहिस, और गिरा के पहिले बैठी गई। कैसे दे देतन अम्मा, एक हार रहा, कैसे दे देतन बिट्टी का? बिट्टी दे देतन तो अपना का पहिरतन? चला गए तो माई, गिरा परा बैठी तो, अब पहिना पोढ़े से हार। ए अम्मा, कहूँ गए नाहीं हन बाहरे, ई घरे में रहन, ई घरे में गिरा हुआ त मिलत, हमें लागत है बिट्टी धई लीनी हरवा। भतार काटा, हमार बिटिया 2 महीना ले निपकाइस, अब का तू चोर बनावत हियो? चोर बनावत हियो हमरे बिटिया का? चोरी के इल्जाम लगावत हियो? हमार बिटिया नाहीं धरिस, हमार बिटिया इतनी सीधी सादी ही, उ भला हार चोराई? ऐसन कब्बो हो ही नाहीं सकत बाटे। इतना काम काज हमार बिटिया करिस धरिस, और मांगत रही हरवा गटइया का, तो नाहीं दियो। आज गिराए परा दी तो का चोर लगावत ही, चोरी के इल्जाम में फंसावत ही हमरे बिटिया का, इतना बड़ा कलंक लगावत ही ओकरे ऊपर, शर्म नाहीं लागत है भतार काटो? का भई अम्मा, का होई गए? अरे बहिनी, गटइया के हरवा गिराए बैठी है, तोरे ऊपर इल्जाम लगावत ही कि तो तोहर बिटिया धई लीसी। इतना बड़ा भारी इल्जाम तोरे ऊपर लगावत ही, इनके शर्म नाहीं लागत है। जाओ हमार दादा, हम नाहीं जाने रहे इतना भारी बेइज्जती होई हमार, इतना भारा कलंक लग जाई हमरे ऊपर। हे अम्मा, अब यहाँ हम एक छिन नाहीं रुक सकी, तो हम जाइत बाटे यहाँ से, जाइत बाटे, हम यहाँ नाहीं रहब अब। बहुत होई गया हमार अपमान, अब हम नाहीं सह सकी थे अम्मा, हम जाइत है। हाँ बेटी, जा अपने घरे, नीके नीके रहो बहिनी। का करी, का करी, हम बेटा के नाते मजबूर ही ना, भतार काटो, भतार काटो, ऐसा कलंक ना लगाए पौती हमरे बिटिया पे। जा बच्ची जा। ठीक है अम्मा, चली थे, नमस्ते। खुश रहो बहिनी, खुश रहो। जा बच्ची, जा, अच्छे से जायू। हमरे बिटिया का कलंक लगा के भगवाए दियो ना, अरे तुहे सरगे ठिकाना नाहीं लागी, जान लियो। ई बहिनी माने चाहे नाहीं मानो, ई हमरे नंदिया के करामात हुए, वो हमार हार निकार के लेके गई, एका दिहन नाहीं है ना, इससे चोराए ले गई ही। लेकिन बुढ़िया कैसे समझाई, हमें कुछ समझ में नाहीं आवत है। अब कैसे हमार हार निकरे तो रमवे जाने। और ये जब जब आवत ही तब ना तब कुछ हमार हेरात है, और हम जानी तो हमार नंदिया ले गई है और क्यों ना ले गया है। टंटा ना, कैसन लागी था? सुंदर लागी था ना? देखा हमार भौजी, हमें हार दी ही अपने गटइया में की निकाल के, इतना सुंदर, देखा कितनी सुंदर लागी था का पहिर के। बताओ कैसी लागी था? पूरा रे तोर भौजी बड़ी दिलदार ही, बड़ा सुंदर बाटा, बड़ा गढ़ू भी है। रे दादा, रे दादा, 75-76 हजार सोना होई गवा है। एका तो कम से कम 2 लाख के होई, 2.5 लाख के, हाँ, ओसे कम तो नाहीं होई। और बड़ा गढ़ू है, बड़ा सुंदर है। एक काम करते ला, तोरे भौजी लगा फोनवा कइके हालचाल लइ ली, ओकरे बाद में शुक्रिया बोल दी हरवा कती। हाँ, इतना महंगा हार दी ही, मने क्यों दे पावत है, क्यों ना दे पावत है यहाँ महंगाई में। लाओ हम धन्यवाद कह दी उनके, धन्यवाद। धन्यवाद। और का, क्यों हार दे पावत है भतीजा भाई? रुक जा, हम लगाए थे फोन, शुक्रिया कह दी उनके तो अपने सरहज का। हेलो, हाँ सरहज। जीजा नमस्ते। खुश रहो, खुश रहो। और हाल चाल ठीक है? हाँ ठीक है जीजा। अरे बहुत सुंदर हरवा बा जौन हमरे दुल्हनिया के दिही हो, बहुत नीक लागत बाटे, बहुत वजनो बा, कम से कम 2-2.5 लाख का तो आइए है। एकरे लिए बहुत बहुत धन्यवाद। हार? हाँ हार बहुत सुंदर बाटे, बहुत गजब बाटे जौन दिही हमरे दुल्हन का। ये बाप रे बाप, हमार पोलवा खोल दी दादा रे दादा। बताई दिन की हरवा हमरे लगा है, अब का हुई? ई दहिजरू गाड़ू तुरंत फोनवा लगावे के जरूरी रहा। हमरे माई हो, अब तो बाझ गए बहुत बुरी तरीका से। हेलो, हेलो, लागत फोनवा कटी गए, सड़वाइन नाई बतइहे का हमसे। अरे जीजा, ई फोने से नाई, सामने करे वाला बातें आई गई, इसे हम तोरे घर ही आई गए, तोरे पछवे खड़ी हन। अरे सरहज भाई, फोनवा बतुआत रही, अचानक का होई गए, तुरंत चली आई? अरे जीजा, तुम्हें का बताई का होई गए, इसे फोन बतावे लायक नहीं रहा, वही से हम सामने चली आयन। का होई गए? जवन हरवा पहिरे ही बिट्टी, हम इन्हें दिहे नाई हन, ये चोरा के लेके आई हमार हरवा। चोरा के लेके आई? और का, मने घर हियरन, दुआरा हियरन, मुहारा हियरन, कहूँ पान नाई अपन हार। और ये कल्ले से लेके सरा के आई हमार हार, कबूली नाई ही। और आज के यहाँ तुम्हें दिखावत ही कि तो हम नैहरे पाए हन। अरे चोराए लाई हमार हरवा, चोराए लाई बहिनी। करे हरामजादी, इहे कुल गए करे नैहरवा, त चोरा के लेके आए हैं हरवा। अरे दादा रे दादा, सोचे रहे हमार मनसेधुआ हमें देख के खुश से हो जाई, लेकिन यह तो कुल उल्टा हो गए। ते निकाल के कल्ले से हार, ते हमें नाहीं कहीं चोरी के हार, जौन हमरे आटी जुरी तौन हम पहिराई ओढ़ाई। हाँ, जरूरी नाहीं बाटे कि केहू चोरी धन पहिरो ओढ़ो, हमें अच्छा नाहीं लागत है। दे, दे निकाल के दे।